तेरी लड़के बच्चे सब सुबह से एक्को आए नाहीं है, सुबह पहुँच जाओ, ई ठंडी में यहाँ का होई? हाँ, हमका तो मान लो सरकार तनख्वाह देती, बच्चन के का होई, सुबह से एक्को नाहीं दिखाए पे यहाँ। छोटू साहिबा, का हाल? ठीक है बड्डू साहिबा, बहुत ठीक है। और काम वाम ना चल रहा है? हाँ, चला, एक्को बच्चे नाहीं दिखाए पड़ते, बताओ, सुबह से बैठे बीच कौआ है रखाई थे। आ जा, दू चार ठे कुछ पढ़ा दे, हमहू कुछ ज्ञान आ जाए उन्हीं साथे साथे। तो पढ़ावे है कि कौआ बड़ुआ रखावे है? अरे, अब कहो ना, सब कुछ रखाई भाई। ये लड़के बच्चे भाई बहुत परेशान गए, इन्हीं वजह से छोटा बड़ा हमहू सीख गए ना कि तो पढ़े कुछ नहीं जाना जात रहा। तो बिना कलमिया ही पढ़े आई हो तू? कलमिया है, यहाँ हमारा कलमिया आजकल चलता है। पता नहीं पढ़ावे आए हो कि पढ़ाए आए हो। कुछ नहीं जानी थे, चुप्पे रहा, कोनो में पढ़ावे ही, नौकरी मिल गई भाई। तू अकेली खूब गुस्सान बैठा है, खरखराने में धई के एड़ा दाब दिया। चले रहा। Good night. Good night, good night master जी। बैठा, सवेरे से तुम जी। क्यों, तुम लेट रोज क्यों आते हो? गुरुजी, गाय झर बहाव रहा, बहुत देर हो गई हमारे। अच्छा। गईवा बिहान है तो झरे ना डालत ही। तुम्हार गाय आज बिहान ही और तुम रोज देर का आवत हो। अरे रोजे का दिया। ऐसा करो कि तुम हाजिरी वाजिरी लो लड़कियन का इनके, और हम तनी जाई तो हुआँ कुछ पैसो मिल जाई घूस पात, तो तुमरो वहीं चल जाई। नाही छोटा साहिबा, हम ही जाबे। नहीं, हम जाई। अरे हम जाबे, तुका ज्यादा दे देब, जाए दी हमका। तो जाओ, तू ही चले जाओ। ठीक छोटा साहिबा। मगर हमारा हिस्सा लिहा आयो। हाँ, हाँ, मिल जाई। तो हुआँ कुल खा लियो। अरे मिल जाई, तू जा फिर, जाओ, ढपका महाराज, जाओ। Good night, good night. तो हाजिरी वाजिरी होइन गए है, अब पढ़ लिख लियो, हाँ, कुछ। देखो श्याम, पहले बारी तुमरे है, हैं? तो पढ़ो। दिल लेके जा रहे हो। दिल लेके जा रहे हो। कैसे जिएंगे हम? कैसे जिएंगे हम? मरी ना जाओ, जिए कहा है, मरी ना जाओ, भी शांत रहो। अरे हाँ गुरुजी। ए श्याम, घनश्याम। जी गुरुजी। उठो तुम, तुम्हार रोज तबीयत खराब रहती, का बात है? जी गुरुजी। तू कहूँ झर बहाए का आवत हो, कहूँ तुम खेते चले जात हो। जी गुरुजी। तुम्हार कौनो काम में, पढ़े में मन नहीं लागत है ना? गुरुजी, पढ़े में तो मन तेरे भूखे बहुत जोर लागत है। हाँ गुरुजी, बात तो आप रुक जा, अबे भंडाई नहीं है, बन गया है, देखो छोला बन गया, चावल बनते हैं। हाँ, तो चप्पे रहा, चप्पे रहा। तो तुमका कुछ पढ़ा दिया है? ठीक है। ओ ब्याह मा सैया मोरे अंगुरी दबावे। ब्याह मा सैया मोरी उंगरी दबावे। गवनवा मा राम जाने का होई। ओ गवनवा में राम जाने का होई। का बात पुदीना? तुम बहुत दुष्ट हो। चुप रहा भैया, चुप रहा। तुम हो बहुत लेट लपेट, तुम्हार सबसे ज्यादा लेट लपेट हमका काम नजर आ रही। श्याम घनश्याम बढ़िया आदमी, गोड़ो हाथ डबोट दिया था हमारा कब्बो कब्बो। हाँ, इनका हम नहीं मारी थे एक मारे एक कोई। तो चलो, तुमका पढ़ा दिया। लेला पुदीना, लेला पुदीना। लेला पुदीना, लैला पुदीना। का? लैला? हाँ, तो पुदीना लेला। यहाँ तो पढ़ाया है। तू बता तो लैला। पढ़े सीख लियो भैया। अरे नहीं, हम पढ़े तो तू ही पढ़ लियो। चलो पढ़ा जाए। हाँ। पुदीना भैया। हाँ घनश्याम भैया। चलो कुछ पढ़ लीन जाए, गुटखा लेके आवा समुआ। हाँ, देखे कौन लावा है। गुटखा तकती हम ना लाई तो तुमसे कोई पढ़ो लिखो ना कहो ले आई थे। हमहू लेके तो तू घर से पढ़ ले तू बाबा जी के। हम ले आई थे तवन पढ़ लिया तो घर से हम तो लिखा वाला ना ले तो ये तुम लिखो ना कहीं हो, गुटखा लिए बैठे हो किनारे गन्ना में। अच्छा, चलो ठीक है। हाँ ठीक है, पहले हम घोरी। तुम घोरा बाबा, पहले हमका घोरे दियो। खरिया खरिया हमरे में आवे। खरिया खरिया हमरे में। खरिया खरिया हमरे में आवे। पानी पानी उनके में जाए। पानी खरिया खरिया हमरे में आवे। पानी पानी उनके में जाए। हमरे में खरिया के पानी काहे आवे? तो हमरे में पानी काहे आवे? हमरे में पानी काहे आवे बताओ? तो हमरे में पानी काहे हमरे में पानी काहे आवे? हमरे में पानी काहे आवे? ठीक है, ढंग से पढ़ो। ठीक है, ढंग से पढ़ो। पहले हम बोली तब तुम बोलो। हाँ। गुरुजी से कह दी लिख पढ़ गया ना अब। चलो फिर कहा जाए। गुरुजी। हाँ। लिख पढ़ गया, अब खाना खवास लागी हमरे, बहुते भूख लागी। बहुत जोर भूख जोर से लागी। भुखान हो, बहुत देर से तुम भुखान हो, बैठे गेम खेली थे, भाव नहीं खेले थे भैया ना। अब ये गुरुजी पेट पूजा करवा दो। अरे तोने में पढ़ाओ संझा भर तक अब चले जाए। गुरुजी पढ़ावत हो कि हियाँ गेम खेला आवत हो? टाइम पास कराई। टाइम पास? तो हाँ। पढ़ाए दिन तो खाना खा जाई थे। खाना खाया आवत हो? हाँ। तो भाई, एक्के मेर तो तुम खाना खाया आवत हो, हम टाइम पास कराई थे, तो चुप्पे बैठे रहो, भंडाई में बना। खाना खाबे, पढ़ब हम खाना खवा दे, तुम अपन टाइम पास तो बन जाए, बन तो जाए जा हो। कि कच्चा खवाए दे। क्या है गुरुजी? जा देख के आओ, भंडारी खाना बनाए भाई। अरे गुरुजी, जाइत है, देखते हैं। जा देख के आओ, तोरे पेटे में चूहो कूदत है। हाँ जा गुरुजी, बहुत तेज भूख है। देखियो, देखियो। भंडारिन काकी। का बा भैया? खाना बन गा? अरे एक लौड़ा खा लियो। तब भंडारिन काकी, गरियावत का है अम्मा? घर देखा के नहीं आवत हो? भूख बहुत तेज लागी। का लागे तो घरे कौन काम कर दो? घर देखाए काम करो। घरे गाय चराई था ना। यहाँ तुम्हारे नौकरी लिहन खाना बनाओ तो खाना बना, खाना नौकरी ली रहा तुम। सर, गुरु जी से बताइबा जाके घरे ज्यादा ना बोलो ना, एक पे मारवा बेड़ के जब। गुरु जी से बताइबा जाके हमका घरे नहीं में भंडारी। अबे गिराए ले तुमका हनी के मारब, जाओ गुरु जी का पठाई दियो। जाए। बहनी हो। हाँ, रमाना बहनी। अरे, हमका गरियाई दिन का हम सब कोई। हाँ। अब लागा के गई नौकरी, चाटे पत्ता खायो साहब। अब गड़बड़ हो गया, भाई गई बच्चे, हम नहीं करियो, करियो। अरे, नौकरी के छोड़ दियो, नौकरी। हाँ। अपने मर्दे के पानी नहीं देते, 1500 में उनका पानी पिए, खाना बनाए। मन तो हमरो नहीं खात है। अब करो रे ना कुछ यहाँ। आ जा, बा गिरा काट दियो, मास्टरों का छुट्टी करो। हाँ, मास्टर का गोली दे जो खाए पानी पिया करो। हाँ। हाँ। का है का घनश्याम? का बताई गुरुजी, अंजान भंडारी जत्ते हैं सब फूका उठा भाजे अलग। भगवाना वो खाना ना खाती, खाना ना जब आज तक वाला उनका काट दी। हमका काट दिए? हाँ गुरुजी। तो नौकरी से हाथ धोइबे ही हमका लागत। उनके सास का हमें रिटायर करवा गाली दी, इतनी गंदी गाली दी गुरुजी, काहे न भरे ना है। अब ना कहा उनके सास का हमें रिटायर करवा रहा, अब इन्होंने नंबर है। गुरुजी, यहू का भगाए दो वही सास भगा दी, तो तू कह दियो भगा दी। 7 साल चले जाए यार, इनका हम नौजवान साल हम पहुँचे। तुम बैठ जाओ, आए। हाँ, गुरुजी। पढ़ाई लगा लगाओ भैया, और खाना न मिले, अब पार्ले मंगा देबे, मगर भूखन न मरे देबे। ठीक गुरुजी। ठीक है, चुप्पे पढ़ो। पढ़ी थे गुरुजी। मास्टर साहब, आपके स्कूल में चेकिंग आ गई है। कौन? जांच वाले आ गए क्या? हाँ, जांच वाले आ गए हैं, क्योंकि तुम ऐसा पढ़ाया ही है। पढ़ावा रहा ढंग से, जब जाए थे तो हम सानित रहे। अब्बे देखो, आए हैं, देख लियो। तो हाँ, मैं देख ले। नौकरी निकल जाई। हाँ, मैं देख ले फिर। बदे खड़े हैं, आवत हैं। हाँ, मैं। गुरुजी खस्ते। गुरुजी खस्ते। गुरुजी खस्ते। कहाँ रहो बचते? और गुरुजी, कैसे आना हुआ? बस चेकिंग चल रही थी, इसी के दौरान यहाँ भी आना पड़ा। आपने बताया भी नहीं हमको। अरे, चेकिंग बता के थोड़ी आती है। अरे, फोन कर दिया होता हम तो। मास्टर साहब, पहले बताए चाहिए, तोरे यहाँ कुछ बोरा खान चावल भेज देती मेरा गुरही वाला, और लाजमा साजमा भेजते, तू कहीं आज कौन जरूरत रहा? चावल हमारे यहाँ भी पैदा होता है, अरे, अभी लेकिन बच्चों के भविष्य के बारे में जानना जरूरी है नहीं? अरे, हम पढ़ाई बहुत बढ़िया, पूछ लियो लड़कियन से, सब लड़कियन से पूछ वो हम पूछ रहे हैं, आपने क्या पढ़ाया, पूछ रहे हैं। पीए जी, जरा पूछिए बच्चों से, क्या पढ़ाया इन्होंने? जी ना। हाँ, गुरुजी। ये बताओ, यहाँ पढ़ाई वढ़ाई चलती है? हाँ, सुनाई? हाँ, सुनाओ हमारे सर को। सुनाइए, सुनाइए। लैला पुदीना गोरी, लैला पुदीना। यही पढ़ाई हो रही है? सर। Yes, sir. दूसरे बच्चे से सुनिए। श्याम, श्याम, आप बताओ। जी गुरुजी, बताए। और ब्याहे मसैया मोरी उंगरी दबावै। अच्छी पढ़ाई है। सर, ये बताओ, क्या बता रहे हैं? का होई हो गवनवा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। राम जाने। अब्बा काटे दे इसे, अब्बा काटे दे। तो पढ़ा रहा है, तो हम का करें? अबे, काटे दे। आप बताइए। हम बताइए। हमारे सर को सुनाइए। दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे सर? हम? बच्चे, किसने पढ़ाया आपको? चुप रहा, चुप रहा। गुरुजी पढ़ाएंगे। यहाँ नौटंकी खेलने आते हो कि पढ़ाई करने आते हो? पढ़ाई करे, हम तो पढ़ाई करे आते हैं, गुरुजी ने हमें पढ़ाई तो हम जान गए। अच्छा, चलो, गुरुजी से भी निपट लेते हैं। और ये बताइए। आप लोग को टाइम से खाना वाना मिलता है स्कूल में? गुरुजी पूछो ना, कढ़ैया उठाए भाई दिन भंडारी लोग कहते, "तू रह जाते तो खाना खाए कि पढ़े आए हो?" अच्छा। गरियावत ही। गरियावत ही। ठीक है, अभी भंडारी की भी खबर लेते हैं। गाड़ी नहीं कहो ना, हमसे पूछो ना। अपने मर्दे को नहीं खवाई के तुमका। ये स्कूल में पढ़ाने आते हो या गुटखा मसाला खाने आते हो? सर। ये क्या है? बच्चे खाते हैं या आप लोग खाते हो? कौन खाता है? अरे, हम इन खाई थे, तनी भर खाई सर, क्या इधर, इधर तो कुर्सी के पास ही बनाइए। पढ़ाना तो आता नहीं बच्चों को, सिर्फ आज की मसाला खाने आते हो। आवत है जौन आज तौने पढ़ाई थे। अपने बीवी बच्चे पालना है या नौकरी से हाथ धोकर घर में खेत निराना है? जानो, तुम ही जानो। का करी हम, अब कोनो में हमार नौकरी राख दियो। हाँ, अब से लड़कन का हम दूसरी में पढ़ेबे। अब किल पढ़ो, लेला पुदीना ना पढ़ो, अब किल ढोली पर ढेला मार दियो। इस बार हम हफ्ते में एक बार आएंगे और जैसा होगा वैसी शिकायत करना। ठीक है, फिर हम खबर लेते हैं। ठीक। इस बार तो छोड़ देते हैं। ठीक है, और दूसरी बार आएंगे तो आपकी खैर नहीं है। बिल्कुल, बिल्कुल। अब किल के बार हम लड़कन का बहुत बढ़िया पढ़ेबे। मौका दे दिए, एक मौका दे दिए। ठीक है, एक मौका देते हैं, दूसरी बार आपको बर्खास्त ही कर देंगे। बिल्कुल गुरुजी। चलिए, भी चलते हैं, दूसरी स्कूल में जाना है। गुरुजी का रिटायर कर दियो कोनो दिन, अब ऐसा करिए। अगली बार आते हैं, अगर ऐसी ही पढ़ाई रही तो रिटायर कर देंगे। जी गुरुजी। वो हाथ पकड़ खड़े दे का मारो दुइ लात ही से नहीं। चलिए सर। हाँ, चलिए, बाहर तक छोड़ा है आपको। चलिए, आगे, आगे चलिए। कुछ बताए होती पहले तो कुछ दे ले देती, फालतू हियाँ टाइम बर्बाद करे, अपनो आ जाता, देने लेने वाले दिख रहे हैं हम क्या? ऐसे देते गुरुजी, सब है यार। ऐसे देते लेते रहे तो बच्चों का क्या होगा? बच्चन का कौन हुआ मजिस्ट्रेट बनाई? अच्छा। इनका ऐसे पढ़ाओ यहाँ पे। सिर्फ नौकरी आप ही को चाहिए, बाकी दूसरे को नहीं चाहिए। अरे। अगर बच्चे पढ़ेंगे तभी नौकरी मिलेगी ना। वाह, बात सब सही है, मगर हमहू जिए दियो। जीना है तो कुछ मन लगाकर बच्चों को पढ़ाओ। किसी ने आपको भी तो पढ़ाया है। बिल्कुल गुरुजी। तो वही शिक्षा दूसरे बच्चों को दो। जौन हम पढ़ा गए ना, वह पढ़ाई जाए लड़कन के। ठीक है, तो बस एक ही बार, दूसरी बार नहीं पढ़ाओगे। ठीक है, ठीक है। ठीक है गुरुजी, हाँ, फिर प्रणाम। मौज करो, खुश रहो। प्रणाम। जौन पढ़ावा रहा तौन तो उगिल दियो। का करी गुरुजी, तू ही तो पढ़ाओ, जौन पढ़ाओ, जौन हम सुनाए थे, कुछ दिन गुरु अरे साहब, अब मुर्गा बनो, अब मुर्गा बनो, तुमको तो मार दो, बटुर जी, एक मुर्गा बन, मुर्गा बन, मुर्गा बन, तू बन। हम तो थोड़ा थोड़ा हम बने नहीं थे। बन मुर्गा बन। एक एक घंटे तक मुर्गा बना रहे ना, उससे पहले उठ गए थे। गुरुजी। डंडे से स्वागत होगा। ओ गुरुजी। क्या? दम घुट रहा है मेरा। अच्छा लग रहा है? हाँ गुरुजी, अच्छा नहीं लग रहा है, मेरा दम घुट रहा है। क्यों? अब ऊपर चले जाबे गुरुजी हम। फिर शिकायत करो मेरी। ओ गुरुजी। हाँ। कहाँ से हम बिकान जाती? बिकान जाती? अब तू बेचे डाल शिकायत बहुत बढ़िया करती हो हमार। गुरुजी, कल हाथ टूट गया। मर गयो? तो बैठे रहो, अभी 1 घंटा से पहले कोई हुमक गयो तो यही स्वागत करबे आज। गुरुजी, हमारा कटोरी खिसक गए। हमारा खाना नहीं मिलता, करहिया बहा देती, फलाना गुरुजी, धमाका। गुरुजी, हमारा कटोरिया खसक गए। 1 घंटा पूरे हो चुके, ईंटा हटाए दे रहे हैं आप लोग। हाँ, गुरुजी, हटा दियो, नहीं तो मर जाबे। गुरुजी, हम पढ़ा वढ़ा नहीं बा। कहाँ नहीं है? सब्जी बहुत जन का देखे, हम गन्ना छोलबे, घासी जावे, खुरपा लेके जावे। लिखा बा, ऐसे तैसे खोलब, घास चराई भैंसे। तो भैंसिन चराई हो, पढ़ा आयो, काल से नहीं, काल से सब कुछ मिली। गुरुजी, पढ़े लिखे का नौकरी नहीं आई, तुम्हारा घंटा हलायो। नौकरी चली गई हमार। गुरुजी, हम पढ़ा वढ़ा नहीं बा, तू घंटा हियाँ हलायो ले कटोरा। गेम खेलो, लूडो खेलो, बस यहाँ तोरा काम है। अच्छा। तो बहुत मारे हो, अब सर जी, गुरुजी बड़े साधकार है, तो बताइए। ज्यादा बे, 2-2 घंटा मुर्गा बनइबे। अब बढ़िया पढ़े बच्चा, टेंशन न लिया भाई। हाँ। हम बताई, जौन कहा तौन हाँ कही हो सारे। तेकर बाद के देखा जी, गुरु बड़े अधिकारी है तो बताए नहीं, पूरा खोल के बतावा जी। हाँ, ठीक है। और तुम्हारा का होइगा, रेटवा रखी सा, करंट पकड़ ली साहब, चल दियो। हाँ, ओ, अब चला, इनके नौकरिया चाटी हो जाएगी। चटवाए देब हम खुद। हाँ, खूब डंडुआ बाजी, चलो। आप सब लोग कैसे हैं? आप हमारा वीडियो देख रहे हैं, साजन किंग, साजन कॉमेडी फनी वीडियो। जय श्री राम।